छोड़ दी। ई ना काटिन के हाँ लियावा, दिन रहे तनी बीन लेई, बीन लेई कचड़ा उचड़ा एमन मके। जब सुरुज ढलियन तब बीने बैठियन, वही बीनन में रह जाए ककड़ा सकड़ा से बुढ़ऊ लगियन चिल्लाए। रोटिया चाहे मोट महीन बनाए लेला मनई, चौला तनकी अच्छे से ना कोई बीन उन दे उनके। ई तो जैसे दिन भर घर बुरवा मचावन, ई ना कहतिन कि हाँ लियावा कुछ कैली फराहरे डोली, ना ही फराहरे एकदम न डोली हैं। अब कहता कतो जाए के बधावा में जाए के नाचे गावे के, कैसे लुग्गा उठाए के चरत जइहें। ए छोटकी! का दीदी? अरे रानी, तू दिन भर घर घुरवे मचावत रहबू, वो ड्रमवा में चावल ले ले आवा तनी। ई आवत है। ई आवत है। ना इनकर दिन पता चले, ना इनकर रात, पता नहीं कौने किसिम के पोंछ भयल मेहरारू। का सोचले रहली, का मिल गई। का हो? का दीदी? कहो रानी, दिन से एकदम सूर्य ढले वाला है, तोहर बेला होत ही ना है। का? कम से कम चौला वाला बीन नौले हो तू। हम का अब बीनत देखत ही तू बीनत। का थी? फूफा मन नेउता लेके आई हैं, चलबू? हाँ, कहाँ? अरे, तुम्हारे फूफा के लड़को के बियाह परल न, काले अपन देवरनियो को हमार बुआ का ले ले, ये तब के चला, ठीक है, तो कल हो सके नेउता लेके आवे लोग। हाँ, काहे ना, चलो, चलल जाई दुनो जने। लेकिन यार ने, कपड़ा उपड़ा तो मतलब का कपड़ा बार बार बदलल जाए, सदिया में के कपड़ा बहिन हव ने। हाँ। तो वही पहले उहे थोड़ी के देखले, ये चूड़ी माटी तनी खरीदे कोई। हाँ, थोड़ा खरीदे कोई। बियाह वाला चूड़वा है, उहे पहन लेबे, थोड़ा से और चूड़ी खरीद ले। तनी सौगनवा, हमरे अपने आदमिया से तनी 500 रुपया मांग लिया है यार। हाँ, नेउता उता करे खोई ने, हम मतलब और तो कुल हम देखबे करे, लेकिन फिर भी जान तू आना जाना भाड़ा किराया कहाँ से आई? चलो तो। और सब्जी अब्जी कटलू अलुआ अलुआ कि बैठले हऊ? कटले तो है, थोड़ा सा काटत है, वो तो बोलावे लगू, चलिए। अच्छा। कितना रह गया बीने के? अरे रानी, देखा तो कोटेदार ऐसन दे रहे, इतना ककड़ा है, इतना ककड़ा है ना, तुम्हें पता है, बाऊ तनको अगर नुकुस पौने है तो फिर कपार जौन है ना, लगियन ए बगल कपारे पे उठा लियन घर। अरे बाऊ तुरंते फेंका लगियन भगोली भगोला। यही से ना बड़े खर्चे हुए, ना ये चाहे जैसे मनई रहा, लेकिन कौन खाना बनाओ तो कि नौटंकी खाने हो? वही चीज ना, इसे बीन बराइली। बनाएला हम लोग। तो कौन साड़िया पहन चलबू दीदी? हाँ, नीलकी एक है उरु न, उहे पहन लेब, नहीं तो दूसर कलर, गुलाबी कलर जरूरी है, उहे कहा थी। एक काम कर तू। का बोला? तनी कुछ तोहू बीन ले तू रानी। अथवा गटवा पिराए लगा, दो तीन पछोरन बनाए बनाए रखे, बहुत तेज दर्द करत ह। देखा, मजे के। अरे तो ऐसे दोनों हथवा फैला के ओकर फटका निकरे घुनमा। चावलवा एको गिरे ना, हूँ हूँ कैले हूँ, केरावा ओके। क्या बात है हो? जानत हऊ, नैहरे में कबो करे ना आए रहे। कम से कम 15 किलो चावल बाटे। चली कुछ महीना। चलो। पैसा ही हमारे भेजले हुअन। अच्छा। 6-7 हजार भेजले हुअन, लेकिन हम न रखले है, ओके नेउता उता करे बिना जाओ ये। जानू, तू वो पैसवा रखले है ने, जाब अपने माई के साड़ी कपड़ा लेबे। सोचत ही एको दू ठे टप्स उप्स काने में के बनवल। नहीं दीदी, झुमका बनवा ला, सोने के मंगलसूत्र एक हुए तो बड़का वाला है कि छोटका वाला बनवा ला? छोटका वाला, तीन तल्लवा सुनले रहली झुमका यार, 80-80 हजार के मिली। हाँ। लेकिन कुछ पैसा जुटाओ, जुटाओ रही ने, बुढ़वा कंचोदवा जब बाते तब ने, ई तो कुलई से दुष्ट किरहवा। अरे कंचोदवा कुछ पावला ना, तुरंत लेके भागल दुकानी पे। हाँ, यही से। बाबू! कंचोदवा है ना हम। ए बहिनी, अब आ कपरवा फोरे है, तोहर सबका हत्या कर दे, बता देत है दुनो जने क्या। अब का तू मेहरारू के बीच में बाबू आ गइला, आ? ई बतावा, हमरा घाव लग गल कि ना? कस के मुड़वा फूटल हो मैया। लग गल बाबू। हाँ? बहुत कस के लगल रे मोरी। हाँ, हमार बचल त मसक दे, गर्दनवा टूट जाए तोहर सब। करे भैंसिया, तोने यहाँ बैठ बैठ पंचायत फाने है। का पंचायत बाबू, ये बनाइब ना तब घोंटे के 7 बजे चाही। अब दांत तर कुछ पर जाए तो लगबा खाना पीना फेंका उठाई के। खाना पीना ना बनी, तोहाँ फेंक देब हम परे। का? हाँ। कूड़ा कबाड़ है का फेंक देबा? तो का, सही से बिन ओके? बीनत है बाबू। बिन। बोला का बात है? का बात है? कहत रहे। हाँ। कल हमें जाए के नेवते। नेवता? हाँ। केकर? मंगरू की यहाँ। आ तो जा कही आवा। तो कही आवा, कुर्तवा धोए रहे कि ना है हमारे कवा? ललका वाला। हाँ बाबू, धोले रहे, डरवा डरे, लेकिन रतिया आनी आइला, हाउ कि ना हाउ है। हाँ, हाँ। कहा थी, हमने जात है, कल ई बुढ़हू जइहैं, त हमने कैसे चलल जाई? हाँ, ठीक। हाँ बाबू, बोला। अरे, त का फुसफुसात है तोहने रे, नाहीं समझ में। कहा थे बाबू, कुर्तवा उड़ गलो तो बाबू आज मरले होते हैं, कुर्तवा था तो। हाँ, कुर्तवा उड़ गयो, तोहर सब हम पन्नी के नइया उड़ाइ देई, दुनो जने। का हम पतंग है का, हमें ढील देबा? का हम पन्नी है का? नहीं तो ही के मारी कहत है। ये पतोहिया रे। हाँ बाबू। हम कहत रहे ना, ए बहिनी। हाँ बाबू, बोला। हम कहत रहे ना, हमें 1000 रुपया देते। 1000? 1000? हाँ। राम राम, हे भगवान ब्रह्मा, संझा बेर माई केकर कसम खाई, 1 रुपया हमरे पास जौ रहा है बाबू, पूरा तुहें उठाई के दे दीदी, बाबू कसम। ए! हाँ। ना है बाबू, 1 रुपया हमरे पास ना बाबू। ना? कहाँ भेजने है दैया, कहाँ भेजने? ट्रकिया चलती है ना सही से, यही लिए ने। अब जाता आनी पानी वाले बाबू, काली बहुत नुकसान भइला है। ऊपर जड़ौले रहने का बोल जाला, गल्ला वाली सामान कुल भीज गइल, एको रुपया बनबे ना करे। ओसे मांग ले बाबू। ए पतोहिया। का बाबू? तई दे दे। कहाँ से हमरे आए बाबू, जानते हैं या काम धंधा समय बंद बा। करे नेवता कैसे होए तब? नेवता? हाँ। कैसे होला? और कुर्ता पजामा पहिर ले, जूता पहिर ले, गमछा रख ला कपारे, चल जा, चल जा। खाए के चल आवा। और कैसे? अरे, तो जेकरे में देहे है तोरे सब में, ओके देबू ना? ए बाबू, तू दे लाया तो तू खुद जाए करे, हमरे पैसा ना हो गए। देखत हमरे नैयरे बियाह परल, 1 रुपया ना बाबू, सोचत ही कहाँ से 1 रुपया आई, पैसा ऐसा है ना, हमार खतवा जीरो होइ गयल है। दे ना, तो नहीं लगे पैसा? नहीं। लगा उस सार के फोन लगा, ते का करत है तना? मोबाइल लगा देती। हाँ? कभी कभी ना वो कंपनी के लड़कियां उठावे नहीं, उधर मुंह करबा तब नेटवर्क पकड़ी। लगाओ फोन, कह दे भैया पैसा। हेलो। डायल किया हुआ नंबर अभी बंद है। ए बहिनी, बात करा रे। हेलो। नंबर बंद है, कृपया कुछ समय बाद डायल करिए। बतिया करा दे रहे। ए बाबू, हैं? तू कहा थे नंबरवा बंद, चार्ज ना है। बोला तब अरे। लड़की बोलते कंपनी। हाँ। नंबर बंद बाबू, उनका मोबाइल वोबाइल चार्ज ना है। ना, तब जा तू सबे, जा रखी आवा। का? ए, एक काम कर। का? ए बाबू के उधार बाड़ी लेके चल जा, बड़ा तेज होला। ए, ते बाल्टी उठा जो पानी है ना, ए बाबू, हम जाते गोबर फेंका, ठीक है? चौरा लेते जा घरे में, जा। चौरा बाद में उठा ले। नहीं, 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 चौरा ले जा, हाँ। ले जा। ले, ले जा। आई, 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 आई। चौरा से तो। हाँ बाबू, जा। जिंदा, जिंदा पैसवा। हम चाउरे सारे का बेच देबे। चाउर बेच दे पैसा पाइब, जाब, जाब तो जरूर जाब। हमार सराजिया मिलबे करे। सदियम कहे रही बुढ़ऊ आया त हमहू आया। ए पतोहिया रे, पतोहिया। हाँ बाबू। यहाँ आओ। का बाबू, जात रहली गोबर फेंका, तू ते औरू बोला। एक तो गाय पदरौकत, ऊपर से तू पदरौकत है इमे। गोबर फेंका जाता है? हाँ, जाती गोबर फेंक दी तनी। कहत रहे ना? हाँ। जा, जा, तू गोबर फेंक दे और देखियो खेत की आरी। बाबू, घरे रह, कुकुर उकुर ना जाए, देखा सब्जी उब्जी काट के रख ले, है ना? हाँ, हम देखब, तू जा। ठीक बाबू, ठीक। छोटकी कहाँ गई? ये पतोहू, पतोहू। का बाबू? तू कहाँ रहो बहिनी? जात रहे पानी आने। अच्छा, कहत रहे ना? हाँ। जा पानी लियावा। और हम पी ले, हम जा बाजारे। अच्छा, बाजारे जाबा? हाँ। ठीक हो, लेके आवत है, पीला तब जा। हाँ, जा। ठीक। घरे में केहू नहीं बा, उ गई गोबर लेके, उ गई पानी आने। मौका बढ़िया बा, सारे के लेके फरार हो जाए। हाँ, हाँ। केहू नाई बा, केहू नाई बा। केतना रखी थे? अरे, अरे। बेच के और पैसा लेके नेवता तो करे जाबे करब। हाँ, हाँ, हाँ। अरे माई हो। का पतोहिया? का बाबू, कहाँ जात है? कता ना, तोके देखे जात रहे, पनिया हम कहे बाल्टी के लेते आए रे। ई का ले है? कहाँ? कुछ ना, कुछ ना ले। या देख, कुछ ना ले, कुछ ना ले। ए पतोह, हम पनिया लेते चली का? हैं? नहीं। हटा, देखी का लेले हो, देखी तनी। हम देख, देख। कुछ। हाँ, का बाबू? कहाँ रे? जैसे चाउर डब्बा लगत है, बड़का वाला हमार। ना है डब्बा ना। ए! ए! आय हमरी माई। एक्शन। ई का बाबू? चाउर। कहाँ लेके जात रहला है? हम कहे दे दे तोके धोई के बनाई दे के। का हम ना धो पाइत का, बना पाइला त? 32 रुपया किलो चाउर तू लेके जात है बेचे? नहीं रे, बेचे ना जात रहे। चला, घरे चला। ना यार पतोहिया। हाँ, हाँ, हम बेचे ना जात रहे। कहाँ? जात है हम बाजारे। यानी हमने पैसा ना दे, तू ऐसे घर में के दाल बन्ना बेचबा? तो मांगत रहा, काहे दे ना दे? दे ना जब ना, कहाँ से मनई दे? हमने ना जाए खुने ते। अपने बेटा से मांगे चाही ना। तब लेके जाई घरे। चला, चला अब बड़की दीदी बताओ, चला उठावा, उठावा के। ढेर तहार मन बढ़ रहे, चला। हम कहीं बेच देब तो हमर नेवतवा हो जाए। चला बतावा कि तहार नेवता करवाई थे, नेवता करवा तू ना। चला, अब तो बताई। चला। चाउर रखा, आज के बाद चाउर छुआ मत। अगर देख ले, कट काट नहीं बोटी बोटी कहूँ। का बोला थी? ए बड़की दीदी! जाए दो। यहाँ आवता। आवा। हाथ धोती। आवा बाऊ खरकत देखावता। हाँ, कहीं नहीं बाऊ तबे। आवा पहले तू। आई गए। आवत है ना? नहीं, जे। अरे रानी, तोला हाथवा गोड़वा धो में। का बाबू? बताई कि का थी बाबू, 1 रुपया ना, फिर आई गया भिखारी के नहीं मांगे। पहले बतिया सुनबू, गल है चाउर बेचे। चाउर? हाँ। बाबू, तू चोट्टी निकल गईले? नहीं रे, हम ना ले जात रहे। तो के ले जात रहा है? कौने में के चावल बा? इहे, पूरा ड्रमवा। का यार बाबू, तोरे लाज शरम लगत है, तू का कइला है? कौने कसम से चावल आवा था, तू तो खाली लीले के हगा खा बस, और कौनो काम तोरे पास आऊ नहीं है? तो मांगे काहे के ना दे पैसा बता? जब 1 रुपया ना दे का, अपन करेजा बेच के दे, तो हाँ, बेच के। हाँ, हम बेच के नहीं होता, कह ले। तू बेचे गा लाला, अपने मन के भइला या? हाँ। अपने मन के भइला या, कहत ही ना लिहाज करत है। लिहाज करत ही तो अपन घर तू है चप्पल, चप्पल, दू तीन चप्पल, समझला? अपने मन के जौन ज्यादा भइला या। आन और भेबर की नहीं, घरे के राशन पताई बेचत है यार, शर्म ना लगत है तुम्हें? जब ना हे भैंसिया, ओ सार गहन 1 रुपया हमें देते लेते ना, दवाई दर्पण के हम सरवा। तोहार कमाई खाए ला भैंस है, भैंस अपने घरे से बन के आला, तोरे घरे रोगाई गइली ससुरौते हम। रोगाई जब मर जा टिबिया जा तू तब सरवा हमरे घरे में शांति रहत। हम अकेले फैल के, ए! मारा अब ईंटा से कपार फाड़ दे तुरंत है। हमें चोर चोराई बहुत बुरा लगल, बता देती। ए, हम कुछ ना, हम ना, ना, ना बेचा, ना बेचा। बेचा, बेचा। ना। चावल बेचा। ए, चावल। ए, जल्दी बेचा। ना बेचा। अरे मैं, बेचबा? नहीं, ना बेचा। हाँ? ना बेचा। बुढ़िया का आदत तोहू सीख गइला, वो तमाकू बिना चोरावत है, तोहू चोरावत है। मलमलाई मार आई, बता देती। घरे मका कैसे, कैसे, एक तो एक चिरुआ भर का तो खरीद के ना लिया, उतने एक मुट्ठी का डाँड़ी के लिया, चिनारा हाड़ी में डाला। आ ये इनके खइले के बाद गाड़ी मोट मर्जी चढ़ जाए, गप चल लेने बेचे, तोरे नेवता हकारी में भगवती फूटे, नेवता करत है, हाँ? हम आऊ घर छोड़ के चला जावे। जा, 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 जा। रोवा। अरे परंपरा तोरे घर में मन से दुआर इसिया के जाने मेहरारू ना कोहा के जानी। हाँ। अब पता, जब हम पूछे लगे का ले ले, बहुत दन से लुंगी तरे चुराए ले हैं। इहे सुना, ये लुंगी तरे चोरौले रहने ने, जब तू ना लालू ने, हाँ। ऐसे फेकुआ के मुर्गी अपने लुंगी तरे चड्ढी में बांध लेने, जो डोरिया लटकल है। अरे। डोरिया लटकल, वहीं बांध लेने, मुर्गी पकपकात है, उन्हें पूछा था, तो हम ना बांधे रहे, हम जात रहे, उड़द की आवत रहे, फंस गए रहे हमरे डोरिया में। हाँ, और कतो ना, वही डोरिया में फंस गए। तोहार तबे जान गए लाली हम कि तू चोर है या, हमारे पर्स में से पैसा चुरौला। नहीं पतोहिया, हम जात रहे, मुर्गिया ओकर ऐसे ऐसे कहि के आवत रही, देखे से ना, मरस गई। देखे से ना कि हमरे डोरिया में फंस गई रही। हाँ। तो अब तबो तो ना बतौने, तबो ना बतौने, तबो ना बतौने, हमरे डोरिया में ओकर मुड़िया मसक देने, रतिया में बनाए खाए गल, कंचो तो कर खाई जाता मन धरे, चोरवा। तो का रे, हम का, हमार कौन गलती रे? आइ गुमा, ओकर नटैया कसाई के रही तब। बेचबा चावल? नहीं। बेचबा? चोरी करबा घर में? हाँ। और जेमन गल्ला पताई है, ओमन ताला मार। हाँ। घर में जब ई खाना मांगे, तब इनके खाना दे, पानी मांगे, पानी, इनका बिस्तरा सिस्तरा जौन है, जौन भैंस गोरू। नहीं तो हमरे घर में से निकल। आ, तोरे घरे में से निकल जा, मरई हमने गल्ली गल्ली सरपत काट के लिया, तू का कइले है? तोहर बाबू इटवार लगवाए हैं। ई घर के बनाया रे मोटकी? ई घर के बनाया? झटकू बनवाए हैं। मोटकी। हाँ। मोटकी गए, हम बता देती हम। ना तो का कही रे भैंसिया? हवा टिबिया, ए हवा तोरे पलटवा। हाँ, हाँ, गदहिया रे। हवा बुढ़िया मर गया। अन्हरा सोचले सब बुढ़िया जियत रहा, अन्हरा हमरे खटिया फान के आ गया, कंचा। ए, तोर माई खटिया फान के गा रहे। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक, हमारे अरे माई के चप्पलिया साथ ना दीदी। अरे भाई, तोहार कितना बर्दाश्त करे, तोहार चोरी बर्दाश्त करे, तोहार छिनरपन बर्दाश्त करे, मुर्गी अड़स जाते तोरे चड्ढी में, शर्म ना लगत है तोरे, हाँ? हे दीदी, जा दे, इनके ना शर्म, हम्मे शर्म ना, हमरा लागत। हम आओ पंचायत बोलाए, तोहार सब गाँव में अलगे। अब हम आओ बताए, हम आओ बताए, उनका फेंकू बोलाए कि मुर्गिया ये खैले रहने काट के, बोलावा, बोलावा पंचायत, चल तेरे, चला। बोला। हम ना खाए रहे। चल, चला, जो हट। चावल, चावल। नहीं, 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 नहीं। चिरुआ कंबल, आज राती तोहर राशन पताई बंद, आज तू खाना ना मिली, जौन बेचे लेगे लाला ने, आय? 15 किलो चावल, हाँ, कैसे रुपया किलो बेचा जात रहा? शर्म ना लगा तोरे नेवता में भगवती फूटे। अब देखा तोहर काड़ी रहा, अब लबदा लबदे मारा तुझे आज। ना देबू तो का करब? सारा गेहूं चाउर बेचबे करब। अब ही बोली निकल तोरे। ना बेचब। निकली जाया मड़ई में से। जात हई। अब घर में मत हलिया दोबारा।